लगी। जय, जय। अरे कहाँ जात हा? चप्पलो नाहीं पहने हा, झोलवा में का ले हा? झोलवा में भाई ये गेहूं ले, चप्पलवा टूट गया बा, जात है ये गेहूं बेचब, दवाई ले जात है भाई, ये तबीयत ना ठीक है। चला हम दवाई दिवाई दे। हाँ। और चप्पलवो खरीदवाई दे। ठीक बा भाई, ये ठीक। लेकिन प्रधानी लड़त ही, आपके चाहिए सहयोग। तब मोर भाई ये कुछ ना चाहे, प्रधानी चक्कर में भाई ये हम कुछ ना, हमरे जौन भगवान गेहूं चाउर दे हैं, तुलसी पत्र, उहे बेच के हम दवाई कराए ले। प्रधानी चक्कर में गारी सुनई वाला काम न करब, जीत जाबा चाहे हार जाबा, गरियउआ गारी न सुनो भैया, हम आपन दवाई कराए लेब, तू जा। नहीं भाई। नहीं, ओटवा हमका आप दे दे। हम ओटवा तोहका दे देब, लेकिन तू जा, हम एकरे चक्कर में ना, जीत जाबा त भले चाहे। क्यों रे? आलू गोभी, आलू गोभी, आलू गोभी बताए हो, आलू गोभी। ए चिंटुआ। हाँ। का ले, का ले भैया? आलू गोभी, आलू गोभी। आलू गोभी दे तो। खा चाचा। अरे तोर दिमाग खराब है। का बा? ई कच्ची सब्जी लाए देबी त मैं। हाँ, तो आलू गोभी कहा था, ये उहे तो मांगा है। जा ससुर। पांड़े भैया। हाँ। उ बात नाहीं ने। हाँ। अब की हमार जीत लगभग पक्की बा प्रधानी के। कैसे? 20 गांव में कम्बल बंटवाए रहे। 20 गांव कम्बल बंटवाए दिए। और का? लेकिन एक काम करता, गर्मी आवत बा, एक्कै गांव में एसी या कूलर बंटवाए देता, तोहार जीत 100% पक्की। पतई उठाओ। चला सब खाए ध्यान लिया, पतई उठा ले। हटा। अरे खाए न देवे भैया। कहो राजू, बिना नेवता का यार, तू तो आज पतरी नहीं उठाए और सवेरे खात आ तीन पे आती तू। राजू, हम नेवता पाए रहे, आज 3 दिन से नाहीं खाना खाए रहे। नेवता ना देहा तो वैसे आ यार, 3 दिन से खा, चाहे चाहे दिन उठाए ले। जा राजू, छोड़ दे। राजू, पेट धोई दिया, इतना तू खात हा राजू, पच्चीसन पूरी तू खाए गया। अबे सबेरवा कहे राजू, कहा पेट पिरियात, यही मारा सोचे रहा सजोग ज्यादा खाबे, और इतना खाए लेबा तोहार पेट ओट न पिरियाए। राजू, सबेरवा जौन ना चार शीशी हाजमोला खाए रहे। हाँ। और का? खा दबाइए। का रे चिंटुआ? हाँ। कब से भूखा नहीं, खानवा लेके आओगे? अच्छा ठीक बा, रुका, लेके आवत है। ला चाचा खा, बहुत तेज भूखान है। अरे यार। हाँ। अरे यार, क्या करता है, जौन कुकुरवा रोटिये जुठारे रहा, ओका भैंसिये डायरेक्ट रहा, डायरेक्ट न्याय। अरे, उहे रोटिये तो हम दे दिए, चाचा खाए ले। चला ठीक बात थे, तो आइए। कहो राजू, तुम्हार पैसवा लौटावत नाहीं है, इतना दिन से लेहे बाटे। भैया, हम जाब महाकुंभ के मेला नहाए। मेला नहाए जाता है? हाँ। हमार 50,000 वो कब देबे? 44 साल के बाद महाकुंभ के मेला है, वही भैया नहाई जाबे। समझा, हम पचासन जनस ले आई। नहाए के बाद देबे? नहीं, नहीं, हम क्यों देब ना? हम पचासन जनस। क्यों रे?